लारे जातना तेज पेट काहे पिरात है? कई बजत है भला? तो 12 बज के 1 मिनट होत है। वैसे राती में हमार गांड फाटत है, उतना तेज हगास लाग गए। जाई कि ना जाई? अब हम करी तो करी का करी, इतना तेज लाग है, कहूँ ना गयन। अब कहूँ पैंटिया में हग मारब, तब का होई? अब लागत है जाही परी, चलो जौन होई तौन देखा जाई, चलित है। अरे बाप रे बाप रे दादा, इतना तेज लाग है। अरे बाप रे बाप, ई गन्नवा काहे हिलत है? वही कौनो बड़ैला सोर वोर हम झाँट डराई थे केहू का। भगवान न करे कौनो के रात बिरात हगास लाग जाए। लाओ यहीं हग ली भैया। तो मोटरौ लाग है, मशीनियो है, केहू देखातो नाय। लाओ यहीं हग ली। लाओ जाए मशीनिया नाचे लाग। अरे बाप रे बाप, लागत है भूतवा हमरे पीछे पड़ गवा है। लाड़ जा भैया, हम यहाँ के जल्दी जाए थे घरे भाग के। इतने साल लागे तो हमरे पीछे कौनो पड़ गवा नहाए धोए के। हम जाए तो भैया, हग के तुरंत ही कौन तनी भर, अब भाग जाब, नहीं तो मुँह मूत मारी हमरे। बहुत है कि भैया, यहाँ से अब आगे ना जाबे, यहीं हग के जाए थे तुरंत भाग जाब घरे। सारे भूत इन दरवाजे ना कसिए ना उतरत है। आइए बालक, हमारे दरबार में आपका स्वागत है। ये तो ना रात के कौन हमें कहा थे कि आओ बालक, तहार स्वागत है। ये तो कोनो राजा महाराजा के दरबारो ना आए है। बालक, दो कदम आगे बढ़ाओ। एक, दुई। हाँ महाराज, बढ़ाए ना, बताओ। गोबरे, तुम इतना रात में क्या करने आए हो? महाराज जी, हम तो हग्गे आए ना, लेकिन तू आयो कहाँ, देखात ना आयो, सामने आओ। और तू हमार नमवो जानत हो कैसा है? मूर्ख बालक, हम्मे देखे खातिर गाड़ी में दम चाही। हमरे गाड़ी में बहुत दम है, तू खाली समनवा आओ। हमरे तरफ से ले सारे। ले। ले। हाँ, अगरबत्ती लागत है, यहाँ काली माई थान है। अब हमार वह झाट उखा लिहे, वहीं बैठब अब थोड़े देर, तब जाबे। भोसड़ी के, काली माई थान ना होए, अगरबत्ती हम सुलगाए, हम सुगंध लिए खरती। आखिर तू हो के महाराज, हमरे पीछे काहे परा हो? भोसड़ी वाले, हम तहार बाप होई। मने बप्पा होते, यही मेरे अपने लड़के के साथ करा जाते तो मने देख के नाहीं देते, इधर उधर पिटवाए और गांड फाटे जाता हमार। साले, जहर दे के हमें मार डारे रहा तो हम तोका छोड़ब? अरे बप्पा, तो हम तो कहाँ जहर देन रहा यार, वो तो हमार मेहररुआ देस रहा। मने सार तोहूँ तो मिला रहे, जो कहा रहे तहार मेहररुआ यस he तो तुम मारत रहे हो। अरे बप्पा, गलती है, अब जिंदगी में यही मेर काम ना करब। मने सार अब जान से मर गए ना, का तुहैं लंड माफ कर दिया? अच्छा बप्पा, जौन भवा तौन भवा, अब जाए सकित है? जाए सकित है, अबहीं तोहका सार और पियलब। एक काम कर, निचवा दियख। निचवा तो कुछ ना है बप्पा। फिर से दियख। अब का लान देखी जब कहीं तो। ये तो बप्पा गगरी कहाँ से आए गवा? ई गगरी ना भोसड़ी के, तहार मौत है। देखम बप्पा, बकचोदी ना करो, गगरी वगरी में केकर मौत रहत है यार? अब सार तू हमें ना मनबो, एक काम कर, फिर से निचवा दियख। का निचवा लाड़ देखी? ई तो नाचे थे बप्पा। अबहीं तो कुछ ना, तहार सार और गांड मारो ने दियख। बप्पा रह दिया। अब सार तोहरे गांड़ी में बास करब। बप्पा, ए राज। तू सारे हमें न मरबो। हाय भाई लोग, तो वीडियो कैसा लाग? अगर लाग हो बढ़िया तो कमेंट करो और लाइक शेयर दबाए के कह दो बढ़िया से। और भाई बहुत मेहनत लाग है, जान लो 5 घंटा राती में शूट करा गए है, करा गए है मतलब 2-3 जने और रहे, कैमरामैन और सब बताओ बताओ वाले, और हम खाली एक्टिंग, पूरा एक्टिंग तो देखबे करो कैसा है। और भाई जान लो राती में यार बहुत ज्यादा डर लागल रहा, अब कौनो मेर शूट करे ना तुहरे सबका खरती, तो जाए के बढ़िया सपोर्ट करो। और अगर तुहरे सबका ई पार्ट 2 एकर चाहत हो तो कमेंट करो जरूर। धन्यवाद।